कटर। एस तू ना मानबा, रह जा साले। का यार बाबू, अब तो हमार चड्ढिए तू खोल देता है, लहंगा चोली पहन के कराता है। निरहुआ सटल रहे दुलही। एक, दुई, तीन, चार, पाँच, एक, छः। ई होइ गया सात, ई होइ गया आठ। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? बतावा हरामखोर साले के, मनई सात आठ कपड़ा लइके काम करे जात है। इनका ससुर के एक्कौ कपड़ा साला साफ रहइ न दे। बैगन। जवन कुल रहे, चार दिन काम का मिले, कुल लइ जा सरवा फँसाइ दे। एकरे गाड़ी से पैसा लागत होत, तब सार जानत कि पैसा का कदर होत है। एक्कौ देत ना साला। जवन बेसई बेसई रखे ही, कुल साला लइ जाए कामे में भिड़ाइ देहेस। एक एक कपड़ा साला निवासत है। बतावा साले के, एक्कौ साला ना कहे साफ सुथरा रहइ देई, आज नाहीं कल कामइ दे, न। लेकिन सार, 4 घंटा सोई घरे में हिला बा। यही सब बाती पे करे सारे हमार गांड जरत है। साला कब सुनत नाहीं काम, पता न का करत है। चली देखी और इनका भेजी, ई साला कुल कपड़ा दे आज पछार, जवन छूट जाए ठीक बा, जवन ना साफ हो उहइ देब कामे के, और बाकी साले के एक्कौ कपड़ा ना जाए देब। अब लइ गयन त इनका सब हाथ गोड़ तोड़ब हम। ओहो, कितना अच्छा लागत बा यार। पिछवड़वा त एकदम लल्लन टाप लागत बा। तब लड़कियन पहिन लेही त एक गोड़ हियाँ रखी, दूसरा गोड़ गाँव से बहरे। लड़िका सारे काहे न बउराए जाए। ओहो, आज हमहू पहिन के चलत ही, खूब बढ़िया से नाचब ठमक ठमक। देखी कि जान लड़िके सारे बउराबइ करइ। का रे साले, ई का पहिने है? बाबू देखत नाहीं है का, कपड़ा पहिने है और का हो? अबे साले। यह बिटिहनी वाला कपड़ा रह गया पहिने के? का भा बाबू, पहिन लेत है? नचनिया बनबा का साले? नचनिया ना बनब यार बाबू, बिटिहनी हमार सब के चढ़ाए लेही जींस और पहिन लेही शर्ट तब ना आई। अरे हरामखोर साले, लड़की पहिन सकत हिन, और तू ससुर नाती ओहन कपड़ा नाहीं पहिन सकता। हम पहिनब बाबू, हमका अच्छा लागत है, का करबा तू? कहत ही प्यार से कपड़ा उतार देहा। हम ना उतारब। उतार सारे कपड़ा। हम ना उतारब बाबू, चाहे तू आज मारिन देबे। एस तू ना मानबा, रह जा साले। का यार बाबू, अब तो हमार चड्ढिए तू खोल देता है। अब का रे साले, कब्बे से कहत ही, बेटवा उतार दे, उतार दे। तब तक बेटवा साला चूनी पे चढ़ के मुती ही। कपड़ा हिचम में का करब बे? उहे तू चड्ढिए वहाँ खोल देता है, आई है। अब फिर से आते हैं, निकाल सारे का। हम ना निकालब, जा। कहत ही निकाल ले, नाहीं मारत मारत न हगाई मुता देब सरऊ। तू यार बाबू, जब कुछ करे लागत, बुझी नपोरई लागत है। नपोरई नाहीं, अब हाथ चाप के तोहूँ निपोर दे साले। अब तुम जा कपड़ा धोई दे है, गंधवाए साला कुल रखे बे। ए, रुक, रुक, हियाँ आओ। अब एका के उतारे बे? एका रहा दे यार बाबू, पछार का दे तब उतार देबे। अरे कहत ही चुम्मार उतार देहा, दिमाग को हमार माठा जिन करा, नाहीं मार के मुतार देब साले तोहई। बैगन। निकाल एका। साला, कुल कपड़ा सार गंधवाई रखे नलका पे। जाओ का पछार कुल। ससुर लहंगा चोली पहनी ही। जा, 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 देख जिन, जा निकल। बबुआ हमार गाँड़ मारत रहत हिन, मतलब आपन गाँड़ मरावत रही हिन। जब देखा तब एक एक काम कहत रही हिन। अब चली हम एका पछारी। सोडा लियाइन नाई बाटेन, कपड़ा पछारे भेज दिए हैं। चलते पानी में भेज दे, वैसे लियही सोडा पछारब, नाई छोड़ दे गुजरी के। गलतियों से हम ना कहब तोहके रानी, बस। चला भेज दे कपड़ा, फुर्सत होई गे, अब पछारब बा। बाबू, ए बाबू, बाबू का करे लागेन अंदरवा? सोवै त नाई लागेन? खटिया के नीचे बैठल चोरावा। अंगड़ाइया लेती हूँ मैं जब जोर जोर से, आह की आवाज आती है जोर से। मैं चलूँ इस कदर, मैं चलूँ उस कदर। शाबाश बेटा। बाबू, हे बाबू। का हुआ रे साले? ई का करत है तू? बा रे बाबू बा, हम त कहे बाबू हमका ज्ञान बाँटत फिरत ही न, और अपना हियाँ लहंगा चोली पहन के करत है। चुप साले, यह बिन नाय मुँह नहीं मो, समझे? तब केथा बिन मुँह नहीं है बाबू? तै साले गंधात है, नहान नाय है। बाबू यार, अबे हम सुबेरवे ही नहान रहे ने। सालवा नहान रहा का? नाहीं सारे, तबो ते गंधात है। जानत ही बाबू तो है, हम भौजी से मांग के लियाए रहे अपना पहिने बिदे, और तू आए के अपना साधत है। चल निकल साले, बाबू के सोए के समय भवा। हम ना निकलब यार बाबू, उतारा एक हम भौजी पहुँचौबे जाई के, उतारा। का कह जाबे, हम सोब ने? ना यार बाबू, उतारा पहिले। भौजी के इनका पहिने चाहे, उतारा। रुक साले, टंगरिये तोड़बे का बाबू के? नहीं, उतारा। अखी लहंगा ना सराव, पूरा करोड़पति लग चना जना। हाँ, हाँ, वो उतारा। अबे जड़ात है बे, पहिने रहा देते न। उतार दे बाबू, ना ते, मतलब बाबू उतार दे यार। हाँ, मार ले बाबू, गणिये मार ले। नहीं बाबू, उतारा यार तू। और ज्यादा जबान नहीं चलाओ करा, समझ में आए? जबान नहीं चलाओ थे बाबू, उतारा, हम जाके भौजी के पहुँचाए देबे। चल एक खिचैले, एक हम ले ही ना। हम ना, ना, तू उतारा, हुआ उतारा। बेटवा मारन मार जाने तो काम बहुत सील कट है, नहीं तो मैं हगाई मुताई ने तो आ गणिये धुवाई दी। हाँ तो बाबू तू, मतलब बाबू कह दे, हमार बाबू पड़ जाता है ना, ना तो कहिए हम टपकाई न पोल डाली तो होकर। नहीं चढ़बे, चढ़बे तैं लड़बे बाबू से, लड़बे। बाबू ना लड़ब यार, तू हमार बाबू है, हमार है उतार दे बस, हम जाए भौजी पहुँचाई दे। ना पैन फाड़ डलबा चार दाएं तो भौजी हमका मारे, हमार गड़ियो फाड़ दे। कौने भौजी के रहा बे? तोका ना बताऊ, तू उतारा। साले यार बहुत तगड़ा लगता है रहा तब। तू यार बाबू उतारबा कि ना, मूड खराब करता है। जब एक दाई के देखे मूस लग गवा। ऐसना मन बा, तू उतारा। आई क्या? बेटवा काटे में हो जा तू। तोका साले मारब जरूर एक दिन। हाँ, मार ले है। जा तू। सरवा यार, बड़ा जल्दी चला आए। हम त सोचे सार कुछ देरी बाद आए। तब ले पाए रहे लहंगा चोली पहिन के जवन जवन झुमका मारे। लेकिन सरवा बहुत हाली आई गवा। लेकिन हमहू त गलते के हे, एका सारे के बहरे ना पठोए ला रहा, पठाई दी सारे के मंडी या त बाजार। तब से सरवा एक आध घंटा बाद अउते, लगा हमहू ठुमका लगा एकदम मनोकामना पूरा कैली। लेकिन यार चला जाए दे, जौने भौजी के लइके आए रहा ने, एक आध दिन हमहू मांगब, ई सार न रहे। पहिन के एक आध घंटा खूब नाचब, यहीं अंदर वही बुजरी के। तब तो पूरा हुए। बढ़िया भवा, कैसो बाबू से उतरवाई दे भाई, नाहीं तो बहुत हरामी है नो। जान ले, एक ही चड्ढी नाहीं लइ पावत हन। एक हफ्ता से हमार चड्ढी पहिनत हिन, पूरा पिछवारे छेद कइ डाए हन। उनकर पदबो वैसे बाटे ने, मरी धुर्र धुर्र, पूरा बुजरी छेद कइ डाले हन। अब ये हमहू पहिनी, उहे ओनहू पहिनत हिन। चला बढ़िया भा कि बाबू एका थोड़े देर के लिए पहिने रहेन, नाहीं तो वहाँ अगर एक आध घंटा पहिने होतेन तो पादेतेन तो फाटिन जातइ। भौजी तो हमार गाँड़ो फार देतइ। ऐसे अच्छा जैसे लियाए रहे, पहुँचाई देई भाई।